बड़ी अनहरी है डॉक्टर साहब। तोहरी मरीजे की, तोरे सुई लगा देत है, बीमारी घेरत बा। डॉक्टर साहब छोड़ो, डॉक्टर साहब छोड़ो, डॉक्टर साहब छोड़ो। हम ना, ऐसे ना डॉक्टर साहब छोड़ो, डॉक्टर साहब छोड़ो, डॉक्टर साहब छोड़ो। हम अब ना समझ पाए डॉक्टर साहब, ना। तोहरी ना चार्ज नहीं आई ना, हमका खुद ही सुई लगवावे पड़ गया है। आजकल सारे कितनी गर्मी बे, तबो कोनो ना बीमार होता कि हैजे कालरा पकड़ ले आके हमरे खिन दवाई ले। बतावा सारे दिन भर में का मरीजे होइए, वह पगले रहा थे सारे। अइये पूछिए हमका का भा बा, जब बता दे तोरे ये कमी बे, जब कहीं हमें ढेर कमी हुई तब दवाई ले। एक से एक पागल परा हैं, अब उनके ढेर कमी हुई तब हम दवाई दी। देखा आज बोहनी ओहनी होत कि नाहीं। दवाइयो तम पिया कोई। का भाई, ये हरी मेडिकल स्टोर बा? नाही, जौन देखात भी सीमेंट के दुकान है। तोका ना समझ में आवत, वहीं सुई दवाई रखा, वही मेडिकल है कि सीमेंट का है? अच्छा, ओकर मतलब डॉक्टर साहब हैं? और का? अच्छा, तो डॉक्टर साहब हमरे एक सुई लगा देते हैं। का भा बा? हमरे भैया के लड़के भा बा। यार, एकदम पगलई है का? तोहका का भा बा, हम पूछत है। अच्छा, हमरे का भा बा? हाँ। डॉक्टर साहब, हमरे भौजी के बेटवा जौन भा ना, हाँ। वही के वजह से हमरे खून के कमी होइ गई है। यार, बेटवा तोहरे भौजी के बा, खून के कमी तोहरे होइ गई? ओकर मतलब ना समझे ना आप। समझावा। मतलब कि हम अपने भौजी के देख के जरत रहे हैं। अच्छा। खूब देख के जरत रहे हैं ना। हाँ। हम सोच रहे कि हमरे भौजी के बिटिये होए। अच्छा। बिटिये ना हो, बेटवा होइ गए, उसमें खूनो जर गए। अरे, ये एकदम पगल है तू। फालतू मजाक नहीं करी, बताओ का भा बा तोहका? मैं बता दो, मैं खून की कमी होइ गई, बस सुई लगा गया डॉक्टर साहब। सुई? हाँ। अब बैठे तू। जल्दी सुई लगाइए, हम जाए सड़ुआने है भाई। अच्छा, बैठे हुए। बैठी, बैठ, खाते धैले। अपन हाथ थोड़ा ठीक करा। ऐसे न? हाँ, ऐसे करा। जानते हैं डॉक्टर साहब, पहले यार हम अपने वही हाथों में खुदे सुई लगा लेत रहे, अब पता ना का ना लगाई पाए। अच्छा। जल्दी से लगाओ, सड़ुआने जाए के बने। जानते हैं डॉक्टर साहब, वही हाथों में पता ना ताकतिये कनी कैसे कम होइ गई। पहले बहुत ताकत रहे, एक हाथे एक ईंट उठा लेत रहे। अब पता ना का ना उठा पाए। का खराब लखा था, जल्दी से लगावा। लगावा देवे तब त लगाओ। घामो सड़ुआनी भेजिए, लगावा जल्दी से। जाए बस सड़ुआनी तब। जानते हैं डॉक्टर साहब, हाँ यार, वही हाथवा से ना बहुत तेज बॉलिंग कराई थी, इतना तेज बॉलिंग कराई थी कि गिल्ली अरे टूट गया। मरीजे की पगलई ये है अंदर। हाँ। अरे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, छोड़ दो, डॉक्टर साहब, छोड़। अब ना बोलो डॉक्टर साहब, अब ना बोलो, अब ना बोलो डॉक्टर साहब। हम तोका सुई लगा कि तहार जीवन परती ही बैठ सुनी। यार डॉक्टर साहब, अब ना बोलो, अब ना बोलो। यार लगा सुई, अब ना बोलो। अपन जीवन परिचय बतावत हन। हमें सड़ुआने जाए के बा, लगाओ जल्दी से। तब सड़ुआने जाते ये है, ये समय खराब करके। हमारे अंड बंड सुई लग गया है ना, समझ में आई है। ना बोलो डॉक्टर साहब, बता ना बोलो डॉक्टर साहब। हक छी। डॉक्टर साहब, थोड़ छींक आगे, छींक। चला ठीक बा। डॉक्टर साहब, ढील परी बा, ढील। ढील ना कहते, कुटकी परा बा। अजवाइन ले तबे लगाई। ठीक है डॉक्टर साहब, जल्दी से लगावा, सड़ुआने खिए जाए के बा। लावा। बड़ी अनहरी है डॉक्टर साहब। तोहरी मरीजे की, तोहरे सुई लगा दे, सब बीमारी घेरत बा। डॉक्टर साहब छोड़ो, डॉक्टर साहब छोड़ो, डॉक्टर साहब छोड़ो। हम ना, ऐसे ना, डॉक्टर साहब छोड़ो, डॉक्टर साहब छोड़ो, डॉक्टर साहब छोड़ो। हम अब ना समझ पाए, डॉक्टर साहब, हम ना। तोहरी ना चार्ज नहीं आई ना, हमका खुद ही सुई लगवा के पड़ गया है। एकदम पगले मरीज हमका मिले थे, जब ही मिले थे सारे के। डॉक्टरी कोर्स करे बेकार है। ऐसे अच्छे केहू की नौकरी लबराना कैले। एक से एक मरीज हमका मिले थे, बतावा। जबले सुई लागत रहा, तबले बकवास ओकरे आवत रहा। और हम जल्दी हुआ, सड़ुआइन खिए जाए के बा। एकरी पगले की। एकरी ना दसने आई ना, हमको खुदे सुई लगवा के पड़ गई, हम खुदे बीमार हो गए। ऐसे मने का तो कभो ना लगाओ।